भइवा नमस्कार हो भइवा। भइया, भइया नमस्कार। का हाल चाल है? ठीक है भइया, एकदम बढ़िया है। आपका घर पांडेपुर मा है का? हाँ भइया। कहाँ हमरे गाँव में कहाँ घूमत हो? यही तोहरे गाँव में एक ठे लड़िका देखे है। के के हो? अरे वो नहीं, गाना के भाई आटे। कहो तोका पृथ्वी पे और लड़िका नहीं मिले? का भा? अरे साला महाशराबी, कबाबी, जुआड़ी, चुट्टा, दिन भर आवारागर्दी। का यार? जा भाई, करा। हम जनते ना रहे इस तरह है लड़किया हो। जा भाई का पता कैले है। प्रणाम। चला पूछी दिन सी, कैसे इनके हिम्मत है, कहे क्या? ये कहे वाला के होती? अब पलागी। तो ये बतावा, हम यार जानत रहे बहुत नीक आदमी है तू, लेकिन इतना बड़ा नीच हम एका ना जानत रहे भाई। का बा हो? का बा? हमरे भाई के भाई देखवार आ रहे थे ना, तुमसे का बताया कि एक नंबर के जुआड़ी, शराबी, गंजेड़ी सब बा? इतना तो हम नहीं बताए। तो कितना बताया? अबहीं लागे उनके घरे जाए के एका वापस ही क्या हुआ तुरंत। उनका बतावा कि लड़का ठीक है, अनाई देखत है लाठी रंग देब ही सब तोका, समझे कि नहीं? A few moments later. भइया नमस्कार हो। भइया, भइया नमस्कार। कहा था भाई? हाँ भइया। जौन सबेरवा तोहका बतावत है, एक लड़कवा शराबी जुआड़ी बा ना? हाँ। बहुत सही लड़का बा भाई, बहुत सही लड़का बा। बियाहवा कैला भाई। आए भइया, सबेरवा तबे मिला रहा, कहत रहा जुआड़ी आए, शराबी आए, गंजेड़ी आए, नंबर एक का है। अब भाई का होई गवा, कहत है नहीं लड़का नंबर एक का है। तो लड़कवे चार भाई, यहाँ भाई सात सात हाथे के लाठी लेके का करी, मूड़ फोराई? अब मूड़ फोरावे से बढ़िया ये बा भाई कि उ शराबी जुआड़ी कुछ नहीं, बहुत सही लड़का बा एकदम। कैले बियाह भाई, जाता है, नमस्कार। मतलब तू दबाव में आइके आया है, कहा है?